बताई, केका पसंद छोड़ो कर? काका, काहे मारत, छोड़ो। भैया, अब तोहूँ मारब और तोहरे मेहरुओ मारब और इन्हें सार का तो बाल डारब अब्बे। अब्बे केउ जान जाए तो? जाने चाहे ना जाने, ठीक है? और ज्यादा गुस्सा लगवेबो तो चलब वहीं घरा बैठब तोहरे। ए सारे, ए, उठ। बैग उठाओ, निकल घर से अब। ये का होइगा? 3 महीने सत्यार बैठा खवाई थे तोहका, ठीक है? अब बरखा आइगा, निकल सारे, जा परदेस भाग। अरे बप्पा, परदेसवा में हमार तबियत खराब होइ जात है, नाहीं जाबे अबही। अब्बे चार सोटा मारब, हियो खराब होइ जाए, बताए देत है। अब हमरे बस के बात नहीं, हम कमा के ना खवाए पाए, भैया निकरो। रहाई दे बप्पा। अरे खसकबो यार, चलो उठाओ। कुल मिलाए का मान के चलो कि 6 महीने से पहले घरे दिखाई ना पड़ो। हम ना जाबे बप्पा, 2-4 दिन और रह लेते, ओकरे बाद चला जाबे। अब आज का होइ गई तो बप्पा हमेशा उनके ऊपर चिल्लावा करत है, जब होता जब हुस्सा करत है, देखे के परी का होइ गई। 4 दिन, अब 4 सेकंड तोहका ना रुकाई दे, निकल ही लागे सारे। अरे का होइ गए बप्पा, का चिल्लात हैं इनके ऊपर? सत्यार बैठा घरे खात हैं, ठीक है? अब निकले परदेस, 6 महीने से पहले दिखाई ना पड़े, ना काट डारत तो काम। अरे बप्पा, अपने लड़के के हमें नाई कहा जात है। तोहरे मुँह वहीं तक नाम रोके रहन, ठीक है? रहाई दो, ये कहूँ ना जइहैं, कमाए के हम खवाई। कमाए तू खवाइबो, हमरे घर के मेहरारू ना, तू हलंगिया कहाँ गए? हलंगिया आओ। रहाई दे। देख ले रे छोटकी, उ करत है बप्पा। चला जाना, ये अब 20 सोटा मारा अब तू कसरो। अरे का हो बप्पा, रहाई दियो। का हम परदेस जाई तो बीमार हो जाई? तब और का, बीमार तो हो जात ही। घरे रहते के दाने खात है, मोटात है, तब ना है। ये हमें ना है कहा जाता बप्पा अपने लड़के बच्चन का। हाँ, तो हमें अकेले ना बताओ, ठीक है? निकल सारे, निकल। नाही, कहूँ ना जाइए यहाँ। कहन चला जाना, अब मार लेटाई दे बप्पा। हम ना जाब, हमार मेहररुआ कहती बप्पा। तोहर मेहररुआ मलकिन ही। ए बप्पा, रहाई दे, तोहार अच्छा गोड़ पकड़ ली। हम तोहरे मेहरारू को है भाई, तक तू का रोके रहे, ठीक है? और साले तू गाँव भर में खाली छुछुआत है, तब नाहीं बीमार रहत। अच्छा रहा दे बप्पा, चिल्लाओ ना। पैसा वाली बात है तो हम कमाए खवाई। हमरे घर के मेहरारू नाहीं कमात है, ठीक है? देखो ताकत है, मुँह देखो। रहा दो, ये कहूँ ना जाइए, चलो तू अंदर चलो। रुक जाओ, बस 10 दिन के बात और है बच्चा, ओकरे बाद में जौना नहीं करो ना, तो ये सोटवा से मार के तोहार पिछवाड़ा अंत उड़ा रहा। गाँव खाली हमें घूमत मिल जाए, बस वही कांड शुरू कर दिया, बिना देखब तोहार शादी ब्याह होई गवा। हरामी सारे बीमार रहत हैं। दिन भर यही मोबाइल में घुसा रहत हूँ, कौनो काम धंधा नाहीं देखात है। अब कौन काम है बताओ हमें, ऐसे किया? हे भगवान, पूरा गाँव में बिया परि गा धाने का, अपने कब परी? पैसा कौड़ी है ना तो कहाँ बिया परी बताओ हमें? जाओ व्यवस्था कइ के लेके आओ, ई घर बैठा रहो तो पैसा कौड़ी ना है, पैसा कौड़ी ना है करे रहो। दुई जन से कहन ना, दोनों जने नाही कह दीन जानू। तो तोरे ये मुँह अपनाई दी है। नाही दी है। भैया मुदीर। हाँ, का हाल भैया? ठीक ठाक है। का काम धंधा होते ऐसा ही तो? वह चिल्ला रही धान के बिया डाले खातिर। अच्छा, आए हो भौजाई? हाँ, अच्छा, तोहरे पड़ी का कि नाई भैया? बप्पा हमरे बहुत परेशान किया है, कहत रहे लाए के डाल दिया, तो संझे जाब लावे हम। पैसा कौड़ी ना है, वो कत्ती चिल्लात ही। जाओ कहूँ लेके आओ, चोरी कर लाओ। तने कमाए नाई जाए के चाही भैया, बताओ। अरे जाए के चाही भौजाई, तू पैसा काहे टेंशन लेत हो यार? मने तू मुँह खोले हो, हम पैसा नाई देत, आपसी तो हमसे कहबे नाई किहो। अरे काहे भैया संकोच करत हो? जानी थे 5000 बाकी हो भाई, नाई दे पायो है। तो बाकी हम तो मुँह नहीं से फिर उधार मांगे चली, दुई जन से मांगे रहन नाई दिन भैया। ओ, अब देख लो भौजाई, तोहरे मुहारे पे हम कर्जा मांगे आए? नाहीं, हम तो नाहीं देखन कहियो। तो वही चीज है, या ल्यो, 1000 ल्यो, तू जाओ बिया लेके आओ, डालो भाई। ले ली? ले लियो। ठीक है, तब ले। देख ना काओ, खाली बस ले ली, ले ली करत है। अरे कौनो बात ना है भौजाई, तू काहे परेशान हो? तू जाओ भैया, पैसा लेके जाओ, ओकरे बाद में बिया लाके डालो। ठीक है भैया, बहुत शुक्रिया, दे जो काम है पहियन। हाँ। जाई हम ले आई बिया। हाँ, नरदा है खेलना है, बहुत बढ़िया बिया दिया था। ठीक है, बैठो आराम कर लो, तब जाए वहाँ। ठीक है, ठीक। पानी वानी दे जो ना, चाय बनाई दियो। हाँ, ठीक है, जाओ तू। ठीक। हे, का चौका है हो? गए। वही देखत रहन कि कहूँ घूम के ताकत ना हुए। बा गए हुए। हम कही थे ना, हाँ। बप्पा हमरे कहत हैं कि परदेस चला जाओ। तू का? तब और का? नाही, नाही जाए के है, ठीक है, हम तोरे बिना कैसे रहब? बप्पा हमरे हमें जिए नाही देते, वो तो हमरे मेहररुआ के शुक्र है कि आज हमें रोक लिए। चलो उधर चलो तो, और अपने मेहररुआ गीत हमरे सामने ना गावा करो, ठीक है? ओकर नाम ले लिए तो ना तुम्हार देह जर जात है। ये काहे हो? ये काहे? वो हमार के हुए? के हुए तहार? सौतन हुए हमार। अगर उ डाइन ना आए हो ना तो तुमसे हम शादी कर ली तब तक। अरे बाबू ना ऐसे आओ, कही दिहन वैसे। ना, हमरे सामने ना कहा करो, ठीक है? अच्छा ठीक है, तोहरे सामने ओके नाव ना लियब, ठीक है? हाँ, ना लिहो। और चलती तो कुछ खवाए पियाए लायक कहियो। कहियो, कब लेके चलबो? कहिया तुका टाइम है? आजे ले चलो। लेकिन वह डैनिया के डर के मारा ना, तू ना ले जा सकते हो हम्मे, ठीक है? है हिम्मत तोहरे? हिम्मत काहे ना है हो? हिम्मत ना हो तो तुसे हम प्यार कर बैठी? हाँ, तो लेके चलो। हाँ, ले चली तो जाई पैसा ले आउब घर से, चलो ही लागे। बस जा, बस वहीं रोक लिया। अरे, बतावे जाई थे उन्हें कि कहाँ जाई थे? हाँ, तो जल्दी से आओ। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है, जाओ। और ना आयो ना तो बताए, मिलबो तब। ए, कहाँ गए रे? यहाँ आओ तो। हलो बाबू, आम खाई लियो। आई का धूर ऊर लगाए है हो? अच्छा, तनी बस दूरे रहो तो। या देखो, मुड़वा में धुरिया भरी हो। दूरे रहो तो बताई। का? दिमाग ना खराब करो। पैसा रखे हो कुछ? ए पैसा का करबो? तोका कौनो जरूरी है सवाल जवाब करे के? यहाँ मांगे थे, होए तो दे दियो। कै रुपया दे दी? 500 रुपये काम रहा। ठीक है, लाग दी था। अमवा खाई लियो। हम ना खाबे आम, हरामखोर। जब होते तब लबर लबर किहा रहा थी। जितने दूरी पर लाओ, लाओ। हलो, 500 देबे। 500 देबे। वो दे दियो। हले, अच्छा, ले जाओ। ओए, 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 कहाँ गाड़ी लेके निकल ली? अब बोलबो? जात रहेन चाय पिए चौराहवा पे यहाँ। चाय पिए के टाइम है? ये बताओ, तुझसे काव कहना है? धान के बिया लावे? अरे बप्पा, आइ जाई संझक बोवे के है ना। अगर संझवा के ना बोए के बा ना, तो देहिया तोहार हम कथरी कइ देब, बताए दीत। ठीक, तब ई जौन चौराहा काढ़त हो, बस समझ में आइ जाए तोहरे। काहे इतना भड़का रहत हो यार? ज्ञान ना बताओ हमें, और ना कौनो सवाल पूछो ना, तमचिया के बहाई देब जुड़ते। तमचिया के बहाई देबे। एक काम खेते क हम ना करब, हुए चाहे जरी जाए वैसे, ठीक है? और करो तो खायो, ना ऐसे मरो। तू तो ना खाए के पइबो। ए डंडवा में हम पेल देबे, कहन जबानबाजी ना हमसे। चाय पिए जात। बाप हो ना कुछ बोल पाई। चला जाना, मारे एक सोटा पे हरामी सारे। कुकुर सारे। जैसे राशन लावे जाओ तब भीड़ रहत है, लाइन लगावे के पड़त है, वैसे बियो लावे खरती बाबू धाने के लाइन लगावे के पड़ा। कचाई गएन घाम में खड़ा खड़ा, का करी? हे भैया, हे, रुको हो, तू कहाँ गए रही हो? गए रहन दवाई आने, मूड़ पिरात रहा हमार। अरे, मनकापुर हमहू जात रहेन मौके पे यहाँ। हाँ। तो कहेन, "ठीक डॉक्टर के यहाँ दिखाई दी, इनके आए दिन मुड़वा पिरावा करत है भौजाई के।" अरे, तो उनके दवाई हम रेहरा से लेके आवत रहेन। रेहरा से लावत रहो, लेकिन आराम कहाँ होत है, कि ना हो भौजाई? हाँ। चलो ठीक किहो ले आए भैया, हमहू का जाए पर साइकिल से कहाँ कहाँ लेके घुमौतेन, बढ़िया भले ले आए वाए। और हाँ। धनवा के बियावा लायो? हाँ, लाइन मिल गए, बहुत लंबी लाइन रहा जानू। अच्छा। चलो ठीक है, तोहरे चलो, हम आइत हैं। अरे ठीक है, साइकिलिया लेके अगवा चलो, अब हम तो 2 मिनट लागी पहुँची। ठीक है, ठीक है, आओ भैया, आओ। कहेन ना कि मनकापुर ना चलो लस्सी पिए। तब का करी? तब का करी? चला, वो कुछ नहीं कही। बाय, मैं काव कही है। जौन कहे के रहा, जौन कही ना, अब काव कही है। अच्छा, सक्का तो कात ना आए है ना? ना, ना। ठीक है तो। ए बच्चा, हियाँ तो। कहाँ जात? जा रहन हौदिया में पानी छोड़े बप्पा, का भय? हौदिया में पानी छोड़े? वही ना डाल पावत है। अरे, वही कहूँ गए है। कहूँ गया है? हाँ। तो तुही कुल ठेका ले आई, हरदम तुही नादम पानी डालत हो। नाही, वो नहीं डाला रहे, आज ना है तो हमें ही डाल दिहन। तुही बढ़ाए उन्हें। तो कहूँ कहाँ गए, बता के नहीं गया है, हमसे तो कहीं ना जाए थे चाय पिए। हाँ, तो चाय पिए गए हम। उनके इतना अमल सतावत है, जाओ तो घरे बना के दे दिया करो एक कप चाय। काली चाय में ना पियत है। हाँ, हाँ, काली चाय वही ना पिए है ना, उनके बाप रतन टाटा है। अरे, वो दूध के चाय पियत है। दूध के चाय पियत है। हरामी सारे, बस दूध चाय ना नसीब हुआ है। बहले ही करिहे, वही पंचायत करिहे, होटल पे है, तू ही बढ़ाए, तू ही झेलो। का करे का हम मैं? जाओ, जाओ, डालो, जाओ। दूधे के चाय पी हैं सरऊ। वहाँ जो कहूँ अमीरे घर मा पैदा भये होते तो सार हेलीकॉप्टर से उड़ते। इतना बात तो हम अपना खत्ती नाहीं सुना ना, जितना अन्हे खत्ती सुने के परत है। घर के को काम नाहीं करत है, का करी? हम ही करे के परत है। बप्पा से झूठ बोले के परत है कि वो नहीं करत है। हे छोटका, तनी बहरवा निकरो तो। हमेशा घरे में घुसरी रहत ही। का करत है तू हमेशा घर ही में? अरे बैठी रहन दीदी, का भय, कोनो काम रहा? कहाँ गइन तोरे आदमी? कहूँ गए है। बताइ के नहीं गए हैं? नाही, बैठो ही, पीढ़ा ले आई। नाही, रहाई दो पीढ़ा उढ़ा, जल्दी में आई। आई है तो भेज दियो तनी तो। ठीक है, भेज देबे। हाँ, काम है, ठीक है? हाँ। एक ठो बात कही, गुस्साबू तो नहीं? कहा। भैया, तुका का खावत है, इतना चिकनान जात हियो? अब आबू, तुका का खावत है, गला लाल लाल होत है। अरे, तो वो हमरे बहुत मोहात है। का ओनहु हमें बहुत मोहात है। अच्छा, ठीक है, हम जाइत है, जल्दी में है, ठीक है, और भेज दिहू। हाँ, हाँ, ठीक है, भेज देब। अरे दादा रे, पता नहीं काहे गोड़वा पिरात है आज। अरे बप्पा हो। हे। का हुए? खाना निकाल दी? भाई ना खाबे यार, गोड़ पिरात है हमार। अरे राम। तनी भर ओत्ते चलो। हे। का हुए? एक ठो बात कही, गुस्साबू तो नहीं? नाहीं गुस्सा, बताओ। जब से हम आए जाए लागे ना, जब से तू हमसे प्यार से बात नाहीं करे भाई। तब कैसे प्यार से बात करी थे? मामा दीदी आए रही। कवन दीदी? कवन दीदी? मुदीर भैया का मेहरारू। हाँ, तो का भा? कहा रहे अपने उन्हें भेज दिहो। हाँ? कहा रहे अपने उन्हें भेज दिहो। अच्छा, रहाई दे तो ठिकाई गवा। अब मजाको कर रही हमसे। काव कहत रही? कहा रहे बहुत चिकनान जात हूँ। अरे तब ठीक है, चिकनान जात हूँ, तब तू नाहीं मजाक कर पायो? हम कहेन हमें जूस वूस बहुत पियावत है, तू हमें कुछ नहीं पियावत हो। हाँ, और दूसरे गाँव के आदमी आए के तुका पियावत है, आए, हम नाहीं पियाई थे तब। तहार हम बड़ाई करी थन। अरे ठीक है, करत ही तो हम का करी? हमरे लायक रहबो तब तो हम तहार बड़ाई करब। काहे, हम नाहीं अच्छे हन का? का कुछ तो नाहीं कहने रे, का तो ज्यादा सुने लागी सी? नाही, जौन तू सोचत है। कुछ हम नाहीं सोचित है। अच्छा छोड़ो तो, सही बुलावत रही? हाँ। तो जाई देख आई कि का करे बुलावत रही। हाँ ठीक है, जाओ देखो। होइ सके कोनो इमरजेंसी होए भाई। हाँ ठीक है, जाओ। कोनो काम रहा तो मुदीरवा सुन लिया थे अपने सबके। जाओ तब आओ तो खाना खाओ। हाँ ठीक है, ठीक। हुआ देखो दादा, अबहीं तो इनका गोड़ पिरा रहा, जैसे बताएन कि फलाने मेहरारू बुलाई ही, जैसे इनका दर्दे गायब होइ गवा। कहाँ रही है वो? आई था यार, कहाँ है वो? यह नहरिया के लगा है, जल्दी से आओ, नहीं केउ आए वाई जाई ना। क्या आई जाई? गाँव गड़े का आई जाई और के आई जाई? जितना डेरा आछी तब का करे, प्यार मोहब्बत के बैठी है। आओ तो तुहें बताई थे। ठीक है, रखो, आई थे। हाँ, जल्दी से आओ, 2 मिनट में पहुँचो। हाँ महाराज, रखबो। ठीक। आवत तो है। काली जुल्फे रंग सुनहरा, तेरी जवानी तोबा तोबा रे, दिलरुबा, दिलरुबा। का तू गावत हयो? तुका सिंगर बने क है? ई कब्बो सपना न देख्यो। अरे प्रैक्टिस करी थे, बहुत बड़ा सिंगर बनब एक दिन। कब्बो नहीं बन पाइबो, ठीक है? भाई, पवन सिंह फेल होइ जइहें हमरे आगे। चलो ठीक हो, बात छोड़ो। ई बताओ, मोबाइल काहे स्विच ऑफ रहा? नाई लगाए चार्जिंग पे, यहाँ सोए गए ना रात में। तू गए कहाँ रहो? 5 घंटा होइ गए, मिलो काहे नहीं? तू जानत हो कि हमार मन नाई लागत है, तू काहे नहीं मिलो? अरे तो हमरे कौन मन लागत रहा? मने 5-5 घंटा ना मिलो, कहत हो कि हमरे कौन मन लागत रहा? तू का करे हमरे घर आ गई रहा? जब तोहार मोबाइल स्विच ऑफ रहा तो का करी, ना जाई? अब केउ जान जाए तो? जाने चाहे ना जाने, ठीक है, और ज्यादा गुस्सा लगवेबो तो चलब वहीं घरा बैठब तोहरे। ई करम ना किहो, ठीक है? हाँ, तो आवा करो टाइम टाइम से। हाँ, आई टाइम टाइम से। का करे बुलायु है? का करे बुलायन है? हाँ। काम रहा एक ठो, बताई? बताओ। 5000 रुपया दे दियो। का करबो यार, 5000? अरे दे दियो, काम है, अब तो पूछबो हमसे। का बताई यार, पूछब तो नाहीं, लेकिन तो पूछबो जरूरी है। दे दियो, हमें कुछ काम है, ठीक है? मेकअप वेकअप के सामान लेबो? साड़ी लेबे। 5000 के साड़ी? हाँ, एक ठो नवा चला, बहुत सुंदर लागत है। तब साड़ी खरती हम 5 का 10,000 दे देब तुका। हाँ, तो दे दियो। लेकिन अभी पाँचे है मोके पाहो। तो पाँचे मांगे ना, पाँच दे दियो। हाँ। तू हमेशा गुस्साए जात है छोट छोट बात पे यहाँ। तो तू उहै मेर कमवे करत है तो गुस्साई ना। का उहै मेर करी थे यार, केहू से हंस बोल लियो तो तुका हमेशा सके होइ जात है। हमेशा सके होइ जात है। हमार चले ना तो तोहरे मेहररुआ से ना बोले दी, लेकिन का करी, हमार चलन ना है। जाओ यार, इतना शक तो हमार मेहररुआ नाई किहिसी। अच्छा, सही से बैठो तो तू। का सही से बैठी तो परेशान किहा है। हम जानत रहन तोर पैंटिया मैलाई जाई, ई खत्ती नहीं बैठत रहो। धोइबो? धोए देब तो का हो जाई? हाँ तो ठीक है, धोए और का, तहार आदमी देख लिए तब। वनहु पैंटिया इहे मेर है। तब ठीक है, कौनो बात ना है, पैसवा लियो यार तू। एक, बड़ा रुपया रखे है। रुपया तो रखे न, हम हल्का में लिया थी, ऐसा ही रुपया चलित है। कमाहू नहीं जात हो कहूँ। कमाए नहीं जाइत है? हाँ। पैसवा आवे, चाहे चोरी से आवे, चाहे छिनरई से आवे। चोरी से कहो तो ठीक है, और छिनरई का हुए? हमरे सिवा केहू के दिल में बसावे कोशिश करो ना, तो हमसे बुरा केहू होई ना, एका समझ लिहो। अरे ठीक है, तोहरे सिवा केहू ना हमरे दिल में जगह बनाए पइहे, तू परेशान ना हो। काहे रिसियाए लागत ही झूठ है? तो उहे मेर बतिये करे लागत हो। जाओ बाबू, ना रिसियावा करो। हेलो, गिनो कितना है? पैसा के तू टेंशन ना लिहो। 4000 है। चार है? हाँ। लियो, होई गए पाँच। हाँ, होई गए। तोरे लगे 1 रुपया नहीं बचा? नाहीं है यार, दे दो कुछ होई तो। लियो तब 1000 ले लो, चार में काम चलाई ले। ठीक है, अब जाइत है ना, नहीं तो केहू देख ओख ली। अच्छा, पैसवा नाहीं पाए रही तब तक केहू नाहीं देखत रहा, पैसवा पाए बस सब देखे लागी। ज्यादा ताना मारबो ना तो नाहीं लेबो, दे दियो। अरे बाबू रिसियाओ ना, जाओ, जाओ। भड़क जात ही छोट छोट बात ही करती। अरे भौजाई, धरिया कहाँ गई रहा? गए रहन बगियवा में भैया, का करी, कुल टिकोरा तूरे ढारथिन लड़कवा। अरे अब उ टिकोरा ना रह गए, आम हो गए आम। तब का करी? अरे तो ओका तुरवाए का अचार खटाई धरुवाई दियो। ना हम्मे नाहीं नीक लागत है, ना हम धरुवाइबो का। ई काहे मना नाहीं करत है खाए का? नाहीं मन करत। तो भैया कह दो थोड़े मेहनत मशक्कत करई। का भैया, तुहूँ मजाक करत हो? जाओ भौजाई, तुही तो एक भौजाई हू गाँव में सबसे नीक, और तई भर मजाक कर ली थे तो तू गुस्सा ही जाती हू। जा तू अपने रास्ते, हमसे मजाक वजाक ना करा करो। जानत ही हम और केहू से बातो चीत तक नाहीं करीत है। आधा घंटा से गायब ही, देखात नाहीं घरे। अब्बे यहाँ, अब्बे कनपटियाई थे पकड़ के अब्बे। का हो बरबरात है? का बरबराई थे? हाँ। कहाँ दोपहर में तू घूमत है? गए रहन खेतवा कि सींचे लायक होइगा कि नाहीं गन्नवा का। हम अन्हरान हन, हम खेतवा देख के हम सींचे लायक है ही ना है। अरे वही बहाना देख लियन कि गोड़े वोड़े लायक भा कि नाहीं। तो का भा गोड़े गए रहे? गोड़े नाहीं गए रहन, भा है गोड़े लायक, जाओ गोड़ दियो ओका संझा से। तो हम ना जाए पाव रहन देखे, तुहें जाए जरूरी रहा? जब तुमका कौनो चीज का चिंता नाहीं रहा तब का? तू लागत कुछ ज्यादा चिंता करत हो, तहार मना लागत ना है हमरे मा, कौनो बात है का? का तू बक्का करत हो फालतू में? का बक्का करी थे? हाँ। दिन दोपहर संझा सुबेर चाहे जब गायब हो जाती हो अपने मन के, तो ये कहाँ जात आवत हो, हमें कुछ पता चलत है? तो तुमका पता ना चली, जब एको काम धंधा नाहीं करबो तो का पता चली? तो तू का कहे आवत हो बहरवा, हमें ई बताओ। का कहे आई था? हाँ। घर से कुल काम कइके जाए था, तब खेते में करी था, ठीक तो है? तुहें हम कही थे कि तू जाओ खेते में। तब ठीक है, चिल्लाओ, नाहीं जाब आज से। चलो ठीक है, ज्यादा दिमाग ना बताओ, जाए खाना लेके आओ, जाने भूख लागत रहती है। भूख लागत तब चिल्लाते हो। ए, सुनत हो? का हुए हो? पैसा दे दियो। पैसा हमरे कहाँ है? तुही से मांगी थे तब कौनो काम चलत है। हमरे अम्मा के यहाँ शादी ठना है। कहिया है? परसों। तब बप्पा से कहती नहीं, शायद गन्ना के पैसा निकाले है। बप्पा कमाए जात है कि तू कमाए जात हो? हम ही कहाँ कमाए जाइत है? हाँ, तो यहीं कमाओ। कहूँ ठीक ठाक काम लागी तब जाब करे, ठीक है? तोहरे अकताने ना करे जाब। तो जाओ गन्ना गोड़ियाओ। के के गन्ना गोड़ियाई? चाहे जेकर। हरामखोर, हमसे बदतमीजी न करो, नहीं मार वार देबे। बप्पा से मांग ले पैसा, मांग ले। नाही, हम बप्पा से ना मांगब। गन्ना के पैसा निकारे, कम से कम 10,000 मांगे। हम ना जाबे मांगे, तू ही जा मांग लाओ। हमरे मांगे ना देहे, ते मांग ले, और 10,000 मांगे कम से कम। मांगब तो अपना खत्ती मांगब, तू का खत्ती ना है। अरे यार, तू मांग के लाओ 10,000, 5,000 अपना रखियो, 5,000 हम्मे दे दियो। ससुराल में है, चलब चौड़ियाए के पैसा लुटाए सरीवन के समनवा। नाही, पैसा लुटावे जरूरी ना है। अरे तोहरे ना हुई कि जीजा हमार खूब रुपया कमात है। हाँ तो कमाओ तो लुटाइबो करो। तब केहू दूसरे के पैसा लुटाइब, अपने बाप के धन लुटाइब हो, तू काहे परेशान हो? तो जा अपने बाप से मांग लाओ। हम अपने बाप से ना मांगे जाब, वो एक फूटी कौड़ी ना देहे हम्मे। हाँ तो हम मांग लेके आए तो अकेले लेबे। जिद ना करो यार, जाओ मांग के लाओ पहले तो बताई। मांग लेके आए थोड़ी दियो। हरामखोर, ना देबो तो जबरदस्ती छोड़ब, लेब पैसवा लेकिन। हे बप्पा, बप्पा, अरे उठबो। का हो रे? पैसा दे दियो 10,000। 10,000? हाँ। मने 10,000 के कौन काम लाग गवा? हमरे नैहरे शादी है। तो शादी में 10,000 कहाँ लागत है? तोहरे मुड़ो कुल भार थाम देने का नैहरवा वाले तोहरे? पायल भी छोट उठ है। केका है? हमार। तो जे एक जने घर में लेटा हुइहैं, लेटे तो हैं? हाँ, लेटे है। हाँ, तो उनसे कह दो कि लाइके दिए। नाही, तू दियो। हम दी? हाँ। हम काहे दी? मैं कहूँ कमाए थोड़ी जाते। तब के रोकत उन्हें कमाए जाए? जब हम बैग उठाए के बहाई थे कि चल निकल परदेस जाए, तो दौड़ के आवत तोही गोड़ पकड़त। अच्छा, दे दियो। देखो, 1000-500 रुपया चाही तो ले लो, जाओ नैहरे घूम आओ, उससे ज्यादा हम ना दे पाई। 5000 से हम कम ना लेबे। 5000? हाँ। 5-5 हजार रुपया हमरे नाहीं है, ठीक है? उन्हें घर मा जे लेटा, उनसे कह दो जाए परदेस कमाए, तो चाहे 5 खर्च करो, चाहे 50 खर्च करो। अच्छा दियो, नहीं तो कह तो बाद में लड़ेउ। बाद में ना लड़बे, पैसा तूका जब देबे कि जब तू एका कह के जाबो कि हाँ नैहरे से हम आइब, जुड़ते इन्हें परदेस जाए। हाँ ठीक है, जइहें। जइहें ना? हाँ, जइहें। हाँ, तो अगर कहूँ ना गए तो सोच ले कि हम एक्को प्राणी के यहाँ छोड़ब ना, घर मा रुके ना देब। तब 10,000 दे दियो। जवन दी थे चुपचाप ले लो ना, यहो ना देबे। हाँ, ठीक है, दियो। भूल गया। अच्छा लाओ दियो, थूक लगाई मुसरी जी आवत हो। चुप रहा, पिटे पिटे बोलो ना, भूल गए तो 1 रुपया दियब ना। लाओ हम गिन लेबे बप्पा। हाँ, हम बौड़हा बैठान ना। अच्छा ठीक है बाप, गिन के दियो। ढेर रुपया ना आए लागत है हमरे लगे। अरे का बप्पा हजार चक्कर गिनत हो? भुलवा दियो। अच्छा ठीक है, गिन के दियो जल्दी। खून ना खौलाओ हमार, ठीक है ना? भूल गए, एक पैसा दियब ना। राम, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। छः, सात, दियो बप्पा, हमार गोड़ पिराए लग बैठे बैठे। देख, चुप रहो ना, अब कहूँ एक नोट यार बाहर होएगा तब। ले, ले जा, ले। ओहो 1000 दे दो बप्पा। 3000 है। 5000 का ना, 3000 दीनी। आई हुआ जैसे कमाए के दे गई ही हम, ठीक है, दोनों प्राणी हुआ राज खियावत आए हैं। खिए लियो बच्चा जब तक जिंदा हन, ओकरे बाद में यार बार तोरे भिखिए मंगबो। लाओ। का लाई? पैसा का छोड़त हो? तब दिए वो पैसवा। जा वापस मांग लाओ। कितना दी? 3000। तो 15 से तू ले लो, 15 से हम ले ली ना। ये तो कोनो बात नहीं भाई। ससुररिया हमहू तो चलब। तो जा मांग लाओ, चलते हो ना, हम रोके थोड़ी हैं। दे दे हैं? हाँ, दी हैं, जाओ। अब ना दिए तब? ना दिए तो हम का जानी, कमाई लियो। कमाई लियो, दे हैं कैसे ना? चली घूमिए खेते के लंग। हे बप्पा। का हो? पैसा दे दियो। उ सोटा मारा बब्बा, लौट जाबो। हरामी सा, ई बता पहले हमें। तोरे मेहरुआ के ठेका हम लिया रे पैसा के। काहे ना ठेका लिहो? बिहावा तो किहो तो ठेका के लिहो? हम आपन बियाह किहन है कि तोहार किहन? अरे हमार किहो है तब पैसो तो तू ही दियो। भाग सारे परदेसी लागे, भाग, भाग सारे, भाग। काहे परदेस जाई? दोनों प्राणी के हम ठेका ना लियान, ठीक है? बिहावे करे खरती खाली ठेका लिहा रहे हो, कमाए खवावे खरती ठेका ना लिहा रहे हो। ये डंडवा बम हम पियाला बम मार डारा बब्बा, ठीक है? एक तो सत्यार बैठ के घरे खाना खाओ, ओकरे बाद में कमाए ना जाबो, अब अइबो यहाँ छाती पे टांडो करबो हमरे। तू सार बाप ना है, पाप रहे हो। बाप रे, अरे बाप रे सार, हाँ? बाप रे, बाप रे, भाग सारे, भाग, भाग। ना दिए को तो ना दिए यार, मारत का हो फालतू भाग सारे, भाग। हरामी साले, एक तो वहाँ बैठा के सत्यार खवाई लीले और गधा निहायत मोटाओ। सारे यहाँ ओकरे बाद में यहाँ करी है यहाँ। मोए दौड़ के आए ही बप्पा पैसा दियो नहीं, अरे हमरे बियाह ठना ही ना सारा है। लाओ बप्पा पैसा दियो। दिखाई पड़े जो हमरे आरी बगली ना तो की काट डारब। काम धंधा से मतलब ना है, आए देते रुपया मांगे। आई गयो? हाँ, का भाव? जौन कह रहन लइके आए है? लइके तो आयन है यार, लेकिन एक बात पूछा चाहित है हम। का? तू कितना रुपया खर्चा करत ही हो? अरे, कतना रुपया तू हमें दे दिए हो? कितना दे दिहन? हाँ। आज हम जोड़त रहन कि कई रुपया तुमका दिहन, टोटल 1.5 लाख रुपया तोहरे पे हम लुटाए दिहन। तो का भा लुटाए दियो? पैसा तू गिनबो? हमसे बढ़ के है पैसवा? तुमसे बढ़ के ना है पैसवा यार, लेकिन अब बताओ, जानत ही पैसा हम कहाँ लेके आई थे? कहाँ लेके आओ थे, हम्मा का पता? तुमका ना पता रही, वही तो कही थे, तुमका हम बताओ ना ही चाहित है। हाँ, तो ना बताओ, दे दियो पैसा, बस बकवास ना करो। कितना चाहिए आज? 50,000। कुछ कम लइ लो बाबू। भाई, काम है 50,000 के, तब का कम लइ ली? भैंस वैस लेबे ही का? भैंस नहीं, हार लेबे ही। हार लेबो? लियो यार, का करी हम? 50 का, तू 1 लाख मांग लियो तो तुका खरती हम देक तैयार हन। नहीं, और हम रखे ही। लियो, 50,000 सीधे है गड्डी एकदम, गिने को गिन लियो। का गिनी, तोहरे पर विश्वास है। हाँ। बहुत दिन होइगा, मिला नाई गा है यार। हाँ, ये तो बात है। ठीक है, प्लान बनाओ और का। हाँ, ठीक है। अब की पैसा दे आए तो बगैर मिले हम जाब नाए। ठीक है, ठीक। साला अंगौछा खुला है, बक्सा क ताला टूट है। कहूँ ऐसा तो नाहीं रुपया उपया गायब हुई गा हो? हमें कुछ लागत है गड़बड़। है तो भैया, लेकिन यार, ये कम कैसे? गिने दियो तो, एमे 1 लाख लागत ना है। दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13, 14, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 30, 31, 32, 33, 34, 34, 35, 40, हाँ? और पैसा कहाँ गवा भैया? कहाँ गई रे खदरुआ? खदरुआ, यहाँ आओ ससुरे। का बप्पा? बैठो। ये अंगौछा के छुआ भैया? ई आपन अंगौछा हुए? आपन अंगौछा हुए कि हमार हुए? कहाँ रहा, नाई देखेन आज तक? बक्सा क ताला हमरे के तूरा? हम का जानी कहाँ बक्सा रखे हो? कहाँ बक्सा रखे, तुका नाई पता? हम नाई जानी तो राम दे। यही घर में रखा है, मार देब, फूट जाब। अब जब तीने परिवार हो घर में, तो चौथा जानत के हो? मैं रुक, बुलाओ अपने। बुलाइबो? अब तू ही गोहरा, हम ना गोहराई। कहाँ गई रे? यहाँ आओ। रुपया का भाव भैया? हम के जानी रुपया का भाव? का बप्पा? ई बताओ, ये अंगौछा तू छुए है? नाहीं तो हम का करे छुबे? बक्सा क ताला हमरे के तूरा? ये नहीं तूरेन होइहैं। हरामखोर, हम कैसे तूरेन है रे? तो हम का जानी? 1 लाख रुपया गिन के रखे रहेन, ठीक है? बीसन चक्कर गिनेन है, 1 लाख से एक पैसा कम नाहीं रहा। और पैसा मांगा रहे तो कह रहे हो जहर खाए खरती पैसा ना, तो 1 लाख कैसे रखे रहे हो? लुटाई दी, लुटाई दी साहब, हाँ? लुटाई दी। बताई दी तू, कब तू घर द्वार सब फूक दो। बता सर, 50,000 कहाँ गवा? ए, यहाँ, यहाँ सर, कहाँ जाती रे? बैठे छी, बैठ। पकड़ का तो बच्चा, ठीक है, 50,000 है, 1 रुपया गायब ना हो बच्चा। अरे हाँ बप्पा, तोर समन्वय है। कहाँ गवा पैसा रे? ना मार। कैसे? कहाँ गवा पैसा? बताओ, बताओ सर, बताओ। बताई थे बप्पा, मारे ना आप। हाँ, बताओ, बताओ। मेहरारू सामने मारा तो तोरे शर्म ना लागत है? तोहरे तो बहुत शर्म लागत है, हाँ? घर में चोरी करत है, तोहरे तो शर्म है। बता सर, कहाँ गवा पैसा? जा ही अल्लाह। का ही अल्लाह? पैसवा। कहाँ तू गाड़िया? घर में मैं तू का नहीं, वहाँ बर्दाश्त रहा, तू लगे बहरे गाड़ के आया है, कहाँ? मुदीर के मेहरुआ के यहाँ दिया हन। मुदीर के मेहरुआ? हाँ। काहे रे? अरे। काहे रे? काम रहत हो रे। कौन काम? पप्पा, मारो, मारो। कौन काम रहा? साझे आप कैसे अरे, पप्पा, छोड़ दियो। पहले बताओ, कौन काम रहा, बताओ। कौन काम रहा? अब बलाई लाई तो पूछ लियो। क्या बलाई लाई? वो नहीं कही। रुक जाओ, तू बैठो, उठ के बैठो, तू बलावे ना जाबो। पैसा हमें दे बच्चा, जा बला के लेके आ। तू बैठो, बैठो। तू काहे वका दिहो आखिर पैसा? आय? काहे दिहो? काम रहा बप्पा वका थोरे। वका काम रहा, अपने घर साला पैसा चुराए सकत है फिर। रुक जा। वका काम रहा, वका काम रहा सही? हाँ? वका काम रहा? हाँ? वकरे मर्द ना है? बैठ ऐसे बैठ। वकरे मर्द ना है? हाँ? है। तब ते काहे दिहिस? दे दिहन, कहीं तक काम रहा। काहे दे दिहिस? हम ओका पसंद करी, सबका। पसंद। आइए बच्चा, लाए, बुलाए। पकड़ तो पैसो। पसंद। का काका? रुक जा, बताई। केका पसंद छोड़ो करी? काका, काहे मारत, छोड़ो। भैया, अब तुहूँ मारब और तोहरे मेहरुओ मारब और इन्हें सार का तो बाल डारब अब्बे। तो हम्मे काहे मरबो? तुहे हम का कहें? तू आपन मेहरारू लड़का नाहीं देख सकत हो? अब हमरे मेहरारू में कौन कमी निकल गए? तोहरे मेहरारू में कमी न रहत, ई साला 50,000 रुपया हमार बर्बाद कर दिया। अरे काका, काहे मारत है आओ? तू ज्यादा ना बोलो। पूछे से 50,000 कौन काम रहेगा, काहे खातिर मांगे जाओ? क्या 50,000? या दे, या सरो देनी। बोल रे, बोल, बोल। तू इन्ना पैसा दिया है? 50 ना, 1.5 लाख दिया हमने। हाय, 1.5 लाख। 1.5 लाख आखिर वो है तो हम कही साला गन्ना उन्ना के पैसा आखिर जात कहाँ सब रखित है साला ई। हमहू से लियत रहे बापा, हमहू से। हम इन्हें पसंद करे थे, हमारे इनका शादी करवाई दियो ना। ये एक मेहरारू ना रख पाओ थे। मगर भैया तंग जिया के सारे मार दो। ये मेहरारू छोड़ो, छोड़ो ना भैया। का कहो पसंद करी थे? हाँ, तब का? वो तुम्हें पसंद करती। हाँ। अच्छा, तब तोहरे सब साथे घूम रहे। हाँ? अब ये इतना नीक सो मेहरारू एका का करबे रे? ना नीक लागत ही। ना नीक लागत। ना नीक लागत ही। तब जबरदस्ती का करे ऐसे शादी करवाए दियो, हमके ना पसंद ही तब। जबरदस्ती करवाना था रे। अब मार यार बब्बा, तू का बंदूकिया निकाल के लाए? ए बप्पा, मारो ना। मारी ना? हाँ। तू ज्यादा ज्ञानी ना बनो। जितना पैसा दिए सब रखे ही ले लो तू। हाँ, तो पैसा लेके आओ हमारे वापस। हमार इनसे शादी कराई दियो। सर, एक मेहरारू ना रख पावत है। अब ना मारो काका, ठीक है? अब ना वका कमाए ना खवाए पावत है, और एक मेहरारू रखी। चल ले, मेरे परदेस भाग चला। भाग सारे, भाग, भाग घर से, भाग। लिखाई ना मेरे सार, नहीं तो गोली मारब अब की तोका।